पहले ले आया बाटे ना। जा। अरे राम रे। अरे, तो यही रास्ते से गिर गिर परत है। का रे? दीनदयाल, हमसे होश से बात करा। बड़के पापा, चला खनवा खा ले। बन गया? हाँ, बन गया। खाया हो? नाही, खाना भी ना खाए ही हम। हाँ। वो कहती बाबू, हाँ। 2000 रुपये दे। भैया, वहीं खा लेबे, आए? हाँ, ठीक है। वो 2000 रुपया? हाँ, जाती प्रतापगढ़। का करबे पैसा? अरे, काम बा ना हमका, जानते हैं, इधर उधर हमका बहुत काम लागत रहत पैसा के। अरे यार, अबे परौं तोहका दे रहे 1000 रुपये ना। तो खतम होइ जात ना, कमवो तो ऐसे हमका है ना, इधर उधर जौनी में जा, वही कहती खर्चा है, चार आदमी मिलत है, उनका खवावा पियावा जौन अटे, सब चीज करे के पर, हमें देख रेख करे के पड़ता है। आगे चल के जानता है, अगर कुछ बनिए जान ला, फिर सब लौट गए, जान ला बाबू। और एक बात सुना, ये जौन गाड़ी है, ए गाड़ी में हम चढ़बो न करब बाबू, हमका नई गाड़ी चाहिए। नहीं, अरे ठीक तो बा यार, अभी ज्यादा पुरान ना रही जब लेहे तो। अरे ठीक है, लेकिन सही ना चलती है ना। अबे एक 4 महीने भा तोहका बरे हम कहा हते कि गाड़ी हमका चला सेकंड में खरीद दीन है। हम सब बात मानते ही वैसे है, लेकिन ठीक है, ए पे तू चढ़ा, हमका नई पैसे दे बस। आई हमका ई खटखट पटखट ई अच्छा ना लगे रोड पे। अब जौने कहती जा, अपनो एक ऊ बनिया है ना, अच्छा लगा, शोभा ना देत हमरे ई गाड़ी। थोड़ी दोस्त कहाँ कहा दिन, "कैसे आदमी है तू?" तो गाड़ी हमका नहीं चाहिए बाबू, जान ले। और 2000 रुपया। अरे यार, पैसा अबे तोहका परौं देहे रहे तो कितना पैसा ना उड़ावे के चाही बेटवा, जाना? इहे रोज तू हमका कहत है, जब पैसा मांगी थे, इहे एक शब्द कहत है। औरो शब्द बोल दिया कर कौनो चीज। अच्छा, जा लइ लो जेबी में बा। ई भाई बात ना, ऐसे कह दिया करा। ठीक बाबू, चलते बाबू। बाबू। अरे हेलमेट उलमेट तो लगा लेवा करा। जा तू खाना खा। अरे यार, ये तो अबे 4-5 महीने में ते तो मजे के जौन अटे कम से कम नहीं बीसन हजार रुपये तो उड़ा दे। पता नहीं का करथिन, का ना करथिन। का भैया, तोर बड़के बाबू खइहैं कि ना बे? खइहैं तो, वो तो कहेन तो ना खाबे बे। कब खइहैं ओए? हम बड़के भैया बैठे रहेन ना। चल देखा, हम पर से ही मावत ही बोलाई के। 2000 रुपये मांगत रहे बड़के भैया। अब मांगे चाहे जिन मांगे, का करे के है हमका, वो अपन दे खर्चा बर्चा उनका, उनसे कौनो हमका मतलब ना है। वो कतहूँ जात रहन तो मांगत रहन हैं। हाँ तो देत हाँ तो मंगिए है ये। हमका कहेन तू चला हम आवत ही। हाँ तो चला तू खा, हम बुलाए आवत ही। बतावा ले। चला खा के बड़कऊ। बन गया? हाँ, खाना बन गया बा। का सोचत है बैठ के? सोचत का वहे नहीं, मनोज के बारे में सोचत है। ये तो एकदम जौन कतो जा लगी हैं, बाबू 2000 दे, हम कहे का कहा थी खाऊ कहे, तबो कहा था हम बाहर जौन खा लेब, और अबहीं 2000 रुपये दे, हम कहा अबे परौं 1000 रुपये दे रहे हैं। तो बढ़ाए तू ही ना खूब, पैसा दे दे। गाड़ी अबे कहा था कि जौन हमका ई वो गाड़ी न चाहिए, अब दूसर नई गाड़ी हमका खरीदा। डटता है ये ना, जब से लइ ले है वो तब से बिगड़ते है ये ना, जहाँ जितना मांगा तहाँ दे जाता है। हमरे भूख लागे, तू सबे हियाँ के मतलब बतला लगे, हुआँ देखे छुच्छे टाठी रखी रही। का बा बड़के बाबू? कुछ ना यार, यह मनोज के जौन इतना पैसा उड़ावत हन फालतू, का जनी का करते हैं, कुछ समझन में ना आवत। बताई बड़के बाबू? का? वही मनोज ने, हाँ। वही मतलब कि जहाँ बजरिया लागत है, हाँ। वही सबका मतलब चाट चाउमीन सब कुछ खवा देत हैं, समोसा वमोसा जे आवत है वही के। हम कही थी तनी मुख समोसा खवा दे, कहीं जा घरे। देखा? एह तरह चलिहे तो लीप देंगे एकदम। हमेशा पैसा जिन देवे करा, मांगा करन ताऊ। चला, दुइ कौर खा ली। का कहे, का न कहे। इतना पैसा उड़ावे उनका जिन देवा करा, नहीं तो खुद बर्बाद हो जाएंगे। माई। भैया। कहत ही, चाचा जब से मनोजवा गोद ला ले हैं यहाँ, उ तो एकदम होइ गया है बड़वा राजा। बढ़िया देखत ही, बहुत पैसा वैसा है, एकदम जैसे जमीनी पैरे ना बा ओकर। अच्छा। हाँ। कब्बो एक कप चाह केहू के नहीं पियावत रहे, इतना सूम रहे। कहत ही। हाँ, केहू के दुख बीमार हो तो कब्बो न कहा कि लियावा, 1000-2000 दे गई देबे करी है। 1000-2000 के बात बड़ी है, ई सब इहो ना खात रहन, जौन आवत 1-2 रुपये के दवाइया। हाँ, इहो नहीं खात रहे। अब देखा। अब सही से यूज करत हैं। अब सही से यूज करत हैं। अरे तो कुछ दिन में इनका लीपिन देंगे। हाँ, ये पहतई है। और वैसे खाए पिए के पावत है, उन्होंने देत रहन वैसे। हाँ, नहीं तो पता नहीं का। हाँ। यह ओकर चांदी न चांदी है मनोज। हाँ, हाँ, हाँ। एकदम उड़त है, एकदम उड़त। भले है, उड़े दे। और ओकर संगत धरत जिन जाया। नहीं। हाँ। उ सब नशा में बा। और जो संगत धरबा तो फिर हम सुन पाउब तो फिर ठीक होए ना। नाही माई, सब कुछ ना, सब। इनका कहबो भए है कि भैया उन्होंने लेंगे, उन्होंने देखभाल तोहार कर, तहाँ का जरूरत है? कहे नहीं काकी, हम लिखत में ले कि जहिया हमरो लड़किया बा। हाँ, अब लिखे इनका बरोबर करे। लिखित में है, सही है। हाँ, लिखित में है, सही है। हाँ। क्यों कहा नाहीं मन। अतना सोम, इतना सोम के 1 रुपया के गोली ना खात रहन, सर्दी जुकाम। हाँ, है तो। अब 2-2 हजार का गड्डी निस्कत गया है, 3-3 हजार का। आ खूब उड़त बा। जा दे, का करबू अब उनका हुआ। भाई उनके यहाँ वो देत हाँ बेटवा। कराए ना, का दिक्कत है? हाँ, लेकिन उनके संगत झारे जिन। नाही माई हमका। हाँ। कसो? कस? का हाल पता है? ना लागत ये शायद तो है, खूब उड़त है अकेल अकेल। हाँ यार, जात रहे प्रतापगढ़ यार। प्रतापगढ़ ना, दूसरे के पाई गया है, साथी संघाती हमका सबका भुलाई गया है। नाही यार, तुहू जौन आटे बताया उहै सब बात करे लग गया। और बतावा? बस ठीक है? ठीक है एकदम सब। तो उनका हम सोचत रहे, हमके यार देखात ना इन्हें। या देखात गए यार, तुहू बतावत है। लेकिन उम्र तो लंबी होइगी, सोचे सोचे। अरे, तो है ये है। कहाँ थे? हाँ। आओ चली। ढेर दिन बाद मिला है, आओ चली जाए। कुछ होए फिर? अरे, आओ चली, पिया लाई थोड़ा सा, ढेर दिन हो गया है। वो तो हम खुदे इतना दिन से सोचते, कहाँ निकल गया, कहाँ ना है। तो देर ना करा, आओ चला जा, जानता है? कहते उन्हों बुला ली। ठीक है। एक जने और रहा। प्रताप का? हाँ। अरे यार, पिए बिना उनका करेजा ना है यार। देखा था ये वाह वाह करत रहा था यार। कहा थे सथवा चली हैं, सीखी हैं, मजे मजे। हाँ, मान ले हमरे तोर लगे ना रे, आगे चल के पिए उबे करी। फोन लगाओ, लगाओ फोन, बताई। शुभ काम में देरी जिन करा। ये तुरंत लगाए। काहे से ओनहु कहत रहन ना, देखात ना, का नहीं कहाँ बाटे ने शायद। लगाओ। तुरंत ला। और आजकल कहाँ है? फेवरेट गाने को जियो ट्यून बना। कहाँ है आजकल? हाँ? कहाँ है आजकल? कहाँ है? घरन तो है। हम कहे तोरे कहते अवैया रहे, हम कहे बाबू तोरे बिगड़ लेते हैं। हेलो। हाँ। कहाँ भैया? घरे ही भैया। अरे अउते यार यहीं चौराहा पे अपने। कहाँ? अपने चौराहा पे ही। का है? अरे आवा चल घूम, यही मनोजो आए हैं। मनोज आए हैं? हाँ। अरे यार, माई हमरे गाँव ना कहीं उनके साथ ही जिन जाए। का है का? जानता है? हाँ। पता लागत क्या यार, खूब पैसा उनका उड़ावत है। अरे अपना का करे का है यार, जब पियावत खियावत है। हेलो। हाँ। अरे हमरे पास बहुत पैसा है, बहुत पैसा, मतलब बहुत पैसा है, तू परेशान ना हुआ पैसा के बारे में। आवा, सारी खर्चा हमारे है, तू टेंशन जिन ले। चला आवत है। आवा। कहाँ, हाँ, कौन जगह? या ही सामने, चौराहा बटे ये आई है। गाँव के बहरवा निकलबे, जौन चौराहा अपन ना है ना? हाँ, हाँ। तीन रस्तों पे ही। चला आइए, 2 मिनट रुक का बस। हाँ, ठीक है। एक चीज तोका बता देते ही। इनका हम पिया के आदी बनाई देब, तू परेशान ना हो। ए, पियत पियत एक दिन ना हो पिए लगे ना, सीख, मजे मजे हम कहत चलिए सीखिए तो अब चखना खाई ओकरे साथे। तनी के तनी आदत पड़े कौनो चीज के, जानता है? तो जानते हैं ना। इतना देर कौनो गड़वारा जो कहते चला जाए ही। चाहे जहाँ चला यार, कौनो दिक्कत ना। हमार पूरी पहचान बनी है, जानता है? हियाँ लेके प्रतापगढ़ तक का जौने दुकानी बैठ जाई। ओकर हम जानते, जहाँ ई बाटे, तहाँ कौनो दिक्कत ना। पैसा सब गिरा दी, नहीं है बस। हाँ। या आई गए। कसो? हाँ। का हाल है? हाल खराब है, बतावा और का चलता? सब ठीक है, बैठबे कि लखत है? आवा चला। बैठे, चला, आवा चला। चला। ले हैं, हाँ, सब 2000 आज। चला। लेकिन यार जानता है। अब कुछ जिन बोला यार, जाए दे, परेशान ना हुआ, हम बाटे दिक्कत जिन ल्या। ये का पैसा ना है ना? हाँ, चला। पैसा कम है ना, टेंशन जिन ल्या। गड़वारा कहा था? आज गड़वारा में चला खूब पिया, जितना तू पी पावा जानता है। दिक्कत जिन समझा, बहुत पैसा हमरे पास है। भाई। और काकी का हाल गया है? ठीक है भाई, आपन बतावा। आपन का बताई हम? कुछ पूछा जिन तबे ठीक है। का भा? भा का, वह एक जने के हम जब से जौन ते सब वैसो करत रहे हैं। हैं? और लेकिन अब उनका जब से हम लिखा पढ़ी में गोद लइ ले है, तब से अब वो तो जौन ते जब देखा, बाबू 2000 द्या, बाबू 1000 द्या, गाड़ी वह खरीद दीन, हैं? अब कहा था हमका नई गाड़ी चाहिए। अबहीं जौन ते आज तबहिनवा, हैं? अरे हाँ, एक आध घंटा होइ गयो होए। उ करे रहे तो खट से कहा था कि जौन ते बाबू 2000 रुपये द्या। हम कहे, "यार, अबे परौं लइ गए रहे 1000।" कहा था, "वो खर्चा होइ गया, हमरे पास बहुत खर्चा है, हम कुछ करत ही आगे बन जाब तो बहुत कुछ पैसा आए, यह सब करता हाँ।" अब तो हम उहे साफ छछूंदर का हाल यह है, ना उगलत बनता है, ना लीलत बनता है। हम तोहका कहे है कि वैसे धन वही लेइहैं, करिहैं, और ऐसे वही धन लेइहैं, करिहैं। लेकिन तू कहा नाही हम लिखत, अब उ जानत बा कि हम तो एनकर होइ गए, झक मार के हमका दे। और तू इतना सोम रहा कि एक कप चाह केउ को नहीं पियावत इतना रहा। हम बटोर, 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 कबो केउ का हम यह जान ले, बहुत मनई ऐसी हमसे नाराजो रहा कि उधार मांगे, हम केउ को उधार तक ना देत रहे कबो। देत रहा, केउ को दुख बीमार हुआ और उधार मांगे आवे तो उधार नहीं देत रहे। अब निस्कत बा। हाँ? अरे कुछ दिन में तोहका एकदम काहे लाए न करिए ये चाली पे। अरे जब से जौन ते बहन का अबे भय करा उहे आए रहेन तो उहे सब भा, हाँ? अबे ज्यादा ज्यादा कई महीना होता है, लेकिन कम से कम हमें 30-40 हजार रुपये उड़ा दे। हाँ, उड़ा दे। हमसे प्रताप बतावत रहे। कहा माई मनोज हवा में उड़त हाँ, जब से लिखत पाई गए कक्कू। अरे हम का बताई, हम बहुत परेशान हो गया है। भैया, उनके संगत जिन धरे ना हम कहाँ पाऊ। अब का बताई, अब यह हम जान ले, हम यह चिंता में पड़ा रही था कि तो हम बिना वैसन भले रहे हैं। वैसन भले रहे हैं। हाँ। हाँ। जे करत उ लेत। जे करत उ लेत। और वही की लालच सब फाट पड़ते। और जो कुछ न रहे तोहर के करे? केउ ना ऐसे, जैसे चलता है ऐसे चले ना। हाँ। ते तो हमका बड़ी जल्दी जौन ते एकदम खखोइया कइ देंगे, एकदम से हमका गाढ़े गोबरे लीप देंगे। अब उनका रोक दिया कि भैया हो, हम न देब न तोहका लेब। खड़ा का जवाब दे तब वो सही होइहैं। और ना जैसे मांगे जाइहैं, ऐसे तू उड़ाए जाबा, मांगे जाइहैं, केहू पूछे न बेटवा, तोहका बुरा लागत होए कि हमका सिखवत या, नहीं। सिखवत नहीं ना। ऐसे तोहका खखोइया कह देंगे, रहे त केहू पूछ पूछ हुआइया न आपन बेटवा पतोह, अब भाई भाई के का पूछिहैं? सही कहत यह। हाँ? अपने पास रहे, अपने पास तो 20 जने जौन ते दौड़ी हैं। अरे, दुखे या बीमारे या, अपने पास पैसा बाटे, हे भैया, ले लिया 10-20 बेटवा, हमका यहाँ जरे ले चला दवाइया के लिए आए दिया। हाँ? तू कह चला बुढ़ियो के इंसान हो जाए, पैसो देत ब्या, बुरा ना लागे। सही है। हाँ? पराया मनई उठाए लेंगे। और ना रहे, गोहरावा जाए ऐसे, इनका तो लेन के ना, गोहरावा जाए ऐसे। अबहीं खाए, ओकरे बाद हमरे इहे चिंता सवार रहे, हम कहे चलत ही काकी से तनिक राय सलाह ले। हम भैया, ई तो सलाह न दे कि तू आपन धन गंवावा, तू आपन जोगवा। चलत ही आराम करे तनिके। क्या आराम करिए? का बताई? गाड़ी ठीक से चलाओ रे संजय बा। ए संजय। अरे यार, तू यार। तू हमसे ढेर बोला, गाड़ी खड़ी करा बताई। अरे यार, खड़ी कर दे, खड़ी कर। खड़ी करा। ये यार गिरा देंगे, देखा था हम। खड़ी करा। उतार दे, यहीं पर हम, तू आओ चली। अरे यार। तू खड़ी करा गाड़ी बस। उठावा यार, इनसे उठावा। चला बैठा। तो भाई जे देखे। हमार बात पहले सुना पहले। बैठा। पहले बात सुना हमार। गाड़ी मोड़ा और चला, ये बताई। ये बार हम तो आधे लेने, डेढ़ सीसी मार लेन। और जात हाँ, तो सुन में बताओ दे हम। तू पैसा हमरे लगे है। अरे हम जान दी पैसा है यार, रखे रहा भियान। तू फिर चला गड़वारा वहाँ जहाँ चला लौट के चला। ये ज्यादा गर्मी हुई है। चली हो फिर? नहीं यार, जरा एकदम तू चला बताओ। अरे यार, बैठा यार, कहानी बताओ। तू चला, पैसा मेरे पास है, तू टेंशन जिन ले। समझे? हाँ। तू लौट के चला, बताओ दे हम तोका। अरे यार, अब फिर उहे यार, तुम ये भी हम यार सबके साथे जल्दी जाए हम ना। कहा दे, तोहाँ कहा जात गया, तेल हमार, जब तोका गाड़ी हमार, जब पैसा हमार। जब कहे खिलाई ले, तब ना है दूध ले आबे। तू लौट के चल रहा कि नहीं, पहले बताओ तो। कहे वो एक की रख ले घरे ओरे पी ले, नहीं डेढ़ो पी ले। चला घरे बाद में। घरे ओरे न जा यार। अरे यार, तू चलबे कि नहीं चलबे, बता दे बस। उतार दी। इनका घरे इनके छोड़त बताई, चला। यार नाटक कर। नाटक ना है, तो हम बता दे, पैसा हमार लागत तू है, बैठा यार सही से। तू चल रहा ना, लेके हमको चला। अरे यार। चला लेके चला हमका। जाल हम लहा साल ले चलते हैं। चला हम बताओ दे तो कहाँ। यार सही। तू लेके चला हमका, बताओ दे यार। यार हमका ठेल ना दे कतो। लेके चला तो बताओ दे तो कहाँ। सीधा रहा ना, कैसे? लेके चला बस हमका। अरे यार, चलत तो ही। बहुत समस्या। अरे यार, देखा गड़हा। अरे बस, बहुत पैसा, रोका, रोका, रोका। रोका। अरे यार, देखा, रोका, बताओ दे। रस्तो तोका देखात गड़हा उड़ा है। रोका। अरे यार। हमरे पास बहुत पैसा है। तो का करी? हमरे बाप गोद ले हैं हमका, गोद। दो दिन ठेला का करे, किहाँ आवत जा? गोद ले हैं, गोद, जान। अरे यार, संभाल यार, ना गिर गया यार। बैठा यार, दिमाग ना खराब कर। मेरे पास बहुत पैसा है, बहुत पैसा है हमरे पास। बैठा यार सही से यहाँ। मेरे पास बहुत पैसा है। यार, तोरे साथे आग फंस गए। हमारे पास बहुत पैसा, समझे? गाड़ी ना खरीद पावत हा, खटर खटर। गाड़ी बात करता तू यार, गाड़ी नहीं रहा, तो बता, एक चीज तू समझ ले हमका। देख। ओकर जौन चीज जरूरत हो, हमसे कहा तू। हाँ। हमसे कहा तू बस। हाँ? एक समझ ले तू। तोको सबको जौन चाहिए, हमसे ले। तोको सबको कतो जाए की जरूरत ना है, हमरे साथे लगा रहा बस तू। तो बाप का नाम है, जानत है? हमरे बाप के जौन नाम बा, हम सब जानी थे यार, तू हमको हाँ, बतौतिया तो का? हम मरबो करिए। तू हमको बतौतिया? कहाँ ले चल रहा हो? घरे ले चल दी, तोरे घरे न जा चलो, यार। अरे यार, अब यार, घरे न जा, घरे न चल बाबू, तुमको बता दे। अरे यार। कतो अंते चल, कतो लेके चला हमका, अबे होटल में लेके चलबे कि ना, पहले बताओ। होटल ना पोर्टल वहीं जाबे हम। हमारे पास बहुत पैसा है। पैसा चलो हूँ घर बताओ, पैसा है, जा, चलो पहुँचा दे इनका हो बस, कौनो तरह। ना, एक ही जिम्मेदारी अपनो सबके रहे। पकड़ा इनका यार। चला। कहाँ लेके चल रहा तू हमका सब, हाँ? वहाँ खटियो बाहर है इनके घर। तू घरे हमरे का करे लेके चलता, पहले बता दे तू हमका, हाँ? कहाँ लेके चलता तू सब, हाँ? तो सब कहा दे ना, हमरे पास, मुँह आवत है। हमरे पास बहुत पैसा है, तू कहाँ लेके पहले, चलता? पहले ले आया बात। जा। अरे राम रे। तो का, यही रास्ते से गिर गिर परत है ये। करे? दीनदयाल, वाह। हमसे होश से बात करा। के यार चिंता वहा? हाँ, जींद है यार, हमको बतौबे का? ए मुदा, करे, ये करता है तै? तै कहत रहे हम बेल्हा जात ही। ठेकब कर रहे हैं। ये करता है तू, ठेकब जा, जा, रुपया बर्बाद करता है, दारू पियता है। हाँ? हम हाथ ना लगाई दारू वारू। नहीं, मुंह तो लगावत है। एमुन बाट, ओमुन हा। बैठ ठीक से, बैठ हरामखोर। तुहिन सब हमका लिया गया, हाँ। हम सब आधी रास्ता है, कहें उतार दे और चलावे, इतने में ना है। हम सब कहे चला घरे पहले। तो तू सब का करे इनके साथे गया? लिया गए अपने आप से तो कहा चला घरे, लिया चला है ना, तो लड़ जाते निष्पदा। ये झरात है, मतलब सबको पे यहाँ। के पे है? पे हो, हम सब ऐसे आए, तनका लिया आए। हाँ, तो कम पे यहाँ, तू लिमिट में है, ये ज्यादा पे यहाँ। कहत रहन हम अपने हमरे पास बहुत पैसा है, हमरे पास बहुत पैसा, हम सबको पिया हुआ है। आधा पेन, हमका हल्का सा कन चीखा, एक ढक्कन हम पे बस। तू मतलब चीखा है, अघाई पेन है। हम वो सब खाए नमकीन, नमकीन बस। पैसा और दे, हाँ, पैसवा छोड़ा तू पहले। लेता बर्बाद करता है खूब। बाबू, तू दे ना 2000 रुपये। हाँ। जब कहे तहाँ सेवा पानी करब हम सबे, देखभाल करिए, कहे नहीं हमका don't touch me, दीन दे, हाथ हटाओ। हाथ हटाओ। बर्बादी के रास्ता ये सिखावत है। हाथ हटाओ। बगल हो गया ना, मार और देंगे। बड़ा इंटरेस्ट है। हाथ हटाओ। अबे हाथ हटावे कहत या? हमका हमार नाव लइके बोलावत है। का कहत रहन पहले? कहत रहन हम गोदी में रही थे। हम गोद ले यहाँ। चुप रहा तू, बोल, तू उल्टा सीधा ना बोला। दिक्कत ना है, चला अब्बे कहन पहुँचन ना, कहन चला ढाबा खावा जाए यार। अच्छा। ये जब से इनका गोद लगे हैं, तब से और बर्बाद कर देता है ये। हमरे बीच में क्यों जिन बोला तू, बता देते, चाहे जी हो लाट गवर्नर, बता देते। हमू ना, यहाँ बताओ। लॉर्ड गवर्नर के होए? हमरे बीच में जिन बोला, ना चाहिए उन करी, हम पौड़े दे इनका, पौड़ गया। तू हम तोरे बीच में न बोली, हाँ? तोरे बीच में न बोली, क्या हो, हमरे बीच में बोले? तोरे बीच में न बोली, हाँ? मारा बोल। और मारा तू, मारा तू, हमका दीन दे यार, हम जान दे तू, मारा। देखो। नमवा कैसे लग चल रहा था। हमरे पास बहुत पैसा है। लिहियो पैसा, अब लुआर तोहका हम पैसा देब। एक चवन्नी न देब आज के बाद, हरामखोर। ए ससुर के नाती हमका लीपे पे लाग हा। जब देखा यार, 1000 रुपये दे, 2000 रुपये दे। अबे कहत रहा सबेरे हमसे कहे जात रहत, कहे, "बाबू, ई गाड़ी अब हम न चढ़ब, हमार बेइज्जती होत है।" दोस्त वोस्त हमार सब, हाँ। अरे ये बुलेट लेंगे, इनका हम खरीदब। जानता है हमारे बड़े बाबू रुपये देता है, एक मारा उड़ता है को। Don't you not mouth. बेच देंगे कहूँ का, इंग्लिश देखा था बोलता हाँ। इंग्लिश पे हो तो वहाँ का हाँ, ये तो है। बर्बाद कर देता है। करे आज के बाद पीबे? हम पीत ना, हम ई सब ना करीत बाबू, तुमको बता दे, तुमको बता देती बस। चुप मार के इनका सोवाए दे, जितना भुकवाउबे उतना इनके ज्यादा हो। शांत का शांत रहा, हमरे बीच में तू ना बोले वाला होता तू। चला फिर होटलवा पे चली। होटल पर अब कल चलबा, आज न चलबे, तू सब जा अपने घरे। अरे खड़ा हो, तोहरे शक्ति बा, चलबू कल। इनसे अच्छा तो ई बा। ओका कबो लेकिन 10 रुपया ना देते हैं। ये हम जितने जोगाए रहे हैं, जितने जोगाए रहे हैं, हम छोटू का हियाँ आओ। हम कबो हियाँ तो हमरे लगे अब का करबे हो? तै जिन जाए बेटवा, ई रहता है। एक हरामखोर कब, हम कबो एक ठी चाय तक दुकानी पे ना पे कबो। दारू पिए मस्त हैं। हाँ, ना हम केहू को चाय तनिक पिया, ये दारू बांटा था, दारू पियावा था। ना पिया, बचाए बचाए रख्या ना, वो यार निकलता है। बाबू, बाबू हो। नहीं, हम देवी प्रसाद आई ना, हम बाबू ना भाई। बाबू, तुम्हारा नाम जान ला, हम रोशन करते हैं, हमको बहुत आदमी जाने लगे। रोशन करता है। ना? बहुत आदमी तो जरे लगे। हाँ, अब रोबू। बाबू, ए बाबू। देखा एकरे इतनी कला निकरे ना। बाबू। ठीक से बैठ त पहले। बाबू, ए बाबू। बोलबे। कहा कहीं कुछ बना है? का पेट बाटू, अब का खाबू? कटहर? खाना बाबू बना है? चिप्स उप्स तल दे माल, तनिक उतर जाए। चिप्स नहीं, ओला रही, ओला, ओला। हम तो कुछ बोलबे ना करा, कोई रुपये ओला। बात करता है, कर रहे हैं। ओला, बर्बाद ना है, अबे शुद्ध रही है। हट जा, जा सबको, चला। चला हो, आवा, चली जा। चल। बाबू, तू इनका माना तो इनका पैसा वैसा जिन देवो कर करा। जब से लेहन ना एकदम बर्बाद कर, तोरे पापा सुनिए ना तो वो हम इनके बिगड़िए। का बताई हम? और वो असर इनके ऊपर पड़े। अब हम इनका एक चवन्नी न देब, बंद, एक पैसा न देब इनका अब हम। ठीक है, जिन देवो कर करा, वैसे एकदम पियत हन, देखा कैसे आए पौड़ा। तो तोहका बस लिखित के चाहत रहन कागज के हमका लिख के दे। अरे अब हम का बताई, अब चला जौन कहेन तौन कहेन, लेकिन अब आज के बाद से इनका हम एक चवन्नी न देब, ये जैसे रहेन वैसे रहें, बस। हाँ, बस इतना जानते हैं कि हमार बेटवा आहेन, बस ये इतना जाना। अब पैसा कौड़ी देख बढ़ावे के नाहीं ने। चलो। इतना पैसा हम कबो ना देत रहे जितना तू दे देता है। भैया, का रे, कहाँ गा रहे? कतौ उतना। कैसे झकात है रे? हाँ? अरे, संजय फोन करेन, वहीं रहेन है। हाँ। तो उहे हम गए, मनोजो रहन, चला गए दारू पिए, सब खूब पेन, हमहू हल्का उकरत रहे, इसे लगा देहन मुहे। अच्छा, जा, एक ढक्कन बात भियान दुई होबे करे। अरे, तो छोड़ का दे। कह दिन कि मनोज के संगत जिन धरा। नमकीन उमकीन उहे खाए है, खाए बस, बाकी हम तनिक पे उहे जबरदस्ती ऐसे लगा देहन मुहे। उहे आ गंधा। फिर जाबे साथे? नाही, फिर लौटत रहन, कहन आवा चला, फिर खूब नशा में आवे। हाँ। नहीं, हाँ, उनके बाबू जौन आ बहुत बिगड़ा है, एकदम टेंशन में होइ गया। उनका नाम ओम लाइक बोलावत रहे। हाँ। और का? चला ठीक है, जो बबुआ तो बढ़ाएन, का जरूरत है इनका लिखत लेके? दे रुपया झर जात के पूछे ना, जात ही हम। देखी ना, तो। नाही बैठा है माई, अभी हाँ? जिन जा, बहुत जान ला एकदम टेंशन में है, वहीं जाए के मतलब है थोड़ी देरी में जाऊ। हाँ। हाँ, नहीं तो एकदम वो हो गया, उनका नाम ले ले बोलावत रहन। का बताई, बउआ अपने खोपड़ी पे अपने ले। जाओ, कुछ देरी में जाओ, तनिक शांत हो जाए दादा। अच्छा। हाँ। ए भैया, ए भैया, रुका रहा तो बतावत है, रुका। मुड़ो पिरात है का? के हमका हियाँ लाई है? संजय लइकन प्रताप। काहे का? घरे हम आइए कैसे? दारू पी गिरत परत अउबे तो का न होए। बक। लइके उबे करी हैं। के कहत रहने? हम ना पीत, बक। बाबू के नाम लइके तू गोहरावत रहा तेज तेज। नाम? पागल हा का? उनके नाम हम काहे लेबे? हमका कौन दिक्कतिया है? हैं? तू अपन काम करा, दिमाग हमारा ना खराब करा। चला, भूख लाग रही तोरे, तो आ रे बुलावे। चल, तही खा लिया, बहुत टांग है, बहुत मुँह चकरिया आता है, बहुत मजा आता है। का भा उतरिए? हैं? बाबू? बाबू नहीं, नौना लाइक गोहरावा, बाबू कथा कहे। हैं? यार, तोका कितना बार मना करे ही ना, नाम ओम जिन ल्या करा करा केहू कहे, चाहे जौन हो जाए। हम कहाँ नमवा लेत रहे, तुहिन तो बोलत रहे बाबू के नमवा तेज तेज लइके सबके सामने। हम? तो? पागल हा का तू? बक। पागल हो ना, है ना। हम हम सब केउ पागल है, तू सरेख हा जाने भैया, तुहिन सरेख हा, तू इहे करा। का बा भैया? यह देख ले माई। अरे अपना तक न जात हाँ, जौन साथी संघाती हाँ, उन्हों के ले जाइए। जाने, अतना सोन तू रहे कि एक कच्चा केहू दुखे बीमारे आवे तो कर्जा ना देत रहे। अरे, तू चाह ना देत रहे, दारू पियावत हाँ। अरे ये नाश कइ देत हाँ हमार, बस समझ गया? दारू पियावत का करता ही बतावा बाबू? का करता ही? गाड़ी लेके निकल लेबा रोज, कबो 1000, कबो 2000, अबे लेके गया है 2000 रुपया, कहाँ खर्चा किया हमका बताई जाइए? कहाँ खर्चा किया है तू 2000 रुपया? गए प्रतापगढ़ ना। प्रतापगढ़ पहुँचे है? ये गढ़वारे में जोन ते दारू पी पी जोन ते सबको चलाया, संजय, प्रताप, प्रताप वो लिया गया। वो कबो इतना सीधा लड़के कबो एक ठी का कहा थी, लवांग तक ना डावत मुँहे पर, हैं? और तू ओकर जाके दारू जबरदस्ती ओकर ढक्कन के दारू पियावत हा तू सबे। हम हाँ, ई सब काम ना करी थे। तू ही तोहका बढ़ाएन। का ये तोहका रोटिया पनिया देत यहाँ, तो तबो तोहार बेटा ना रहेन है, अबो तोहार रहेन है। लेकिन तू बौरान हा। आ सब बौरवाई देन है। हम सौम सीधे एक बात जाने, अब आज के बाद सुन ले हा। अगर तोहका ई घमंड हो कि हमका गोद लइ लेहे यहाँ, त आज से एका अपने दिमाग से उतार देहा कि हम तोहका गोद लेहे ही। ऐसा लड़किया हमका गोद चाहबे न करी, हमार जैसे बा वैसे रहे, जे हमार करे उ हमार ले। हमका एक रोटी बने के देत यहाँ, यह बाटेन सूधे से रहबे तो तुहू लेबे, नाहीं तो कुछ न लेबे। एका बता देत ही, आज के बाद से होश में होइ जाया, सारी सेवा समाप्त होइ गई आज के बाद। पैसा दे, गाड़ी घोड़ा, गाड़ी जिन छुए आज के बाद। एका बता देत ही। एक तोका हम पहले कहत रहे बड़कऊ कि सब सेवा पानी के लिए, कहे नाही। अरे हम कहे कि हाँ तनी के हमरो जियरा मुँह रहा कि हाँ हम तोहका लई लेहे यही, हैं? बतिया का है? बस खबरदार, बतिया सब तोहरे समझ में आ जाए। जब तू खर्चा न पउबे 1 रुपया, तब जौन तब तू मेहनत करा। प्रतापगढ़ गए हैं तो 2000वा केहन का? का केहन? का ओढ़ना लेहक, कपड़ा लेहक, 2000 का तो होटलो पर खाता तो ना खाए पाऊ। अरे हियाई आए तो कहत हाँ, हमरे पैसा बहुत है, तोरे भूत चढ़ गया है पैसा का, उ सब उतर जाए अब। हाँ, बस। उतर जाए। अब आज के बाद खतम होइ गई सारी सेवा। ये तो तोहका नासा ही करता हाँ, और जौन आरी बगल हाँ, ओनहु को ले जात। नहीं, नहीं, तो हम एकरे बरे ना जिंदगी भर सेर जी, सेर जी कमाए, कमाए धरे, हम कबो एक ही होटल में चाय तक ना पे, हैं? हम बचाए, बचाए रखे हती बर्बाद करे बरे। जौन दुनिया कहे बा कि सूमे के धन शैतान खात हन, तू है आज हमरे सथवा अखिया के अगवा आवत है। हाँ, सूमे के धन शैतान हन खात हन। नहीं तो भैया हाथ जोड़ता ही, हम तोहरे गोड़े गिरते हैं। बस। अरे बाबू, हमसे गलतियाँ का है? मैं बार बार नहीं। तोहका इतना दिन में ना समझ में आया कि हम कितनी रुपया लाई उड़त है, हैं? तू सब जानत हा, सब समझत हा, काहे के बिना बिगड़त हा, काहे के बिना गुस्सात हा, लेकिन तू अनजान बनत हा। ऐसी अच्छा हाथ जोड़ के भैया, आज के बाद सारी सेवा समाप्त होइगे, बंद होइगे, न तोहका हम गोद लेहे अही, न कोरा लेहे अही। तू आराम करा। बाबू, बहुत बड़ी गलती हुई है। अब गलती होइगे। अब ना करब इतना। हम जौन कह दीन शांति, जैसे उहो एक लड़का आया, जैसे रहत हा सब घर में, जैसे पहले रहत रहा, तोहरे जौन कीड़ा घुसा है ना, कि हमार आधना सब ना, तोहार न बा। अब दोनों जने के या अगर ढंग से रहबे करबे तब, नाही तो कतई ना, हमार जेकर मर्जी होए ओका देब, हम सब रद्द कर देब। गलती हुई। हाँ, तो गलती होइगी, हम तोका माफ करता ही, लेकिन अब जैसे रहत रहा वैसे रहा। घरे काम देखा, तू जब से जौन त उड़े लागे है ना, घरे के एक चवन्नी, ये हमका बोला थी, वो हमका बोले, परदेस से फोन करे, "भैया तू बिगाड़ देहा, भैया तू बिगाड़ देहा।" हैं? हाथ जोड़ते हैं भैया, बस अब आराम से जैसे काम धाम दा, जैसे पहले करत रहा वैसे करा। अभी अपने दिमाग से कीड़े निकाल दे, चलाओ चली, चला छोड़ा। सिरजे रहिए ना, तो अपने सब एक ज्ञान मिले। जौन ई माल उड़ावत हा पी के। सही कहती है। क्यों दूसरे के ना दे दिए, इनके दूसरा लड़के बच्चा ना ने और। चला, लेकिन अब छोड़ दे, हाँ।